आई फोन ले बैठिया, वह निहार है भुइँ विश्व के नाम, नाम पृथ्वी पाल। नहीं, नहीं, जमीनिया बेचे है ना 5 लाख पे। हाँ, ये मुँह बता जात रहे कि जौन अब अपने भुइँ ना रही, ये बेच दे। एकदम तो हो, दिमाग खराब हो गया, दिमाग खराब हो गया है, हैं? दिमाग हरदम घूमते ही रहा तो काम धाम एक पैसा के नहीं करे के रहत तो पर। अरे हम कहा तो अब की आप गरीबी के दिन जाए वाला है, अब अमीर होए वाला है ना हम। कब कहूँ लॉटरी लागे का? लॉटरी ना लागे हमारे। तो? कुछ ना, हमका एक मिला उपाय कुछ बताए बाटे ना, उहे काम करे के पड़ी बस। अच्छा। हाँ। अरे देखे तनिक अमीर होए तो हमहू बताए ना यार, हमहू करवा लेब कमो। हाँ, हाँ, ठीक है, जौन है, ले एक उठा देते, ले जा तू, आवा दूसर का बोझ बांधे रहिए। मतलब हम ले जाई? तब के ले जाई? अरे यार, कुछ दिमाग उमाग है तोहरे की ना है? अरे हम बांधत है, तू ढोवा तना तन। ए, अमीर मनई काम थोड़ी करत हन, बैठ के करवावत हन। अब जान ला अमीर होई गए हम। अबे अमीर नाई भा बाटे, अबे गरीबे यहाँ। अरे हम होई गया ही जान ला, ले उठावा लई जा। कैसे होई गया अबे? करबे काम कि ना जाई, हमका 36 काम रहत है अब। 36 ना मारा भैया, 72 एका उठाओ तो लेकिन निकला हियाँ से। ज्यादा हमका कानून न पढ़ावा। अमीर मनई कोनो इज्जत ही ना है। बहुत इज्जत यह तो है। हे, का बा यार, तू तो जैसे तू यह पैरे ढोबे बस, और जौन तोका उपाय बता रहे हो, ना करबे तू। अरे यार, करब समय ना मिलते, हम कही ये पैरो ढोली करी। पैरो ढोली करी, आओ चली। अरे छोड़ा। कहो। और का? सब रेडी है ना? सब रेडी है, उनका भेजू दिन है, तो इनका हम कह लिया, चलिए। चला ठीक है, बहावे का सब। हाँ, बतात ना इनके ना। कब ना बताई, आज से ही सब काम बंद। हाँ, हमरे हिसाब चलबे तब करोड़पति हो जाबे, लखपति। चलो, चलो, तुरंत। चला। हेलो। हाँ, बोलो। हाँ, शिवम। हाँ। अरे यार, जल्दी आओ, बगिया में जौन बहुत बड़ी बात तोका बतावे का। भैया, रुक जा 2 मिनट, पहले हम बाथरूम पे जाबे। अरे यार, जल्दी आओ, तू ओका सब रहे दे, आए कि ही करे। चला, ठीक है। आवा जल्दी। हाँ, बताओ बे। तो ऐसे डरवा देबे। वैसे बतिये तू करे है। उ कहा थे बे? हाँ। यार, सोचत है अब की आईफोन ले ली, ऐसी हुई आई यार। तोरे बाप कबो आईफोन चलाए हैं? का कहत तू? का कहे, जौन कहे सही कहे। एक ही मतलब थोड़ी है, जौन बाप के आए हुए हम करी, बाप से आगे होई हम। हाँ। हाँ, तो कितने के मिले बतावा यार। कम से कम एक किडनी अपन बेचे करे। अरे यार, हमेशा मजाक ना करा करा यार, बतावा कितने के मिले। तब वो 1-1.5 लाख के मिलबे करे यार। 1-1.5 लाख के? हाँ, हाँ। बस ये इतना ना बतावत रह तू, पैसा मेरे गांजा है। कब ये? का बा? पहले तो भीख मांगत, कहाँ से इतना पैसा आ गया तोरे? अरे यार, बाबू जौन हमरे बाबू के नाम खेतवा रहन ना, हाँ। लिख देन, बेच दे कल। कभी? और का, माला माल हो गए। बता ना पाए, हम ना खरीद ली। तू सब ना खरीद पाते ना। हाँ। जानता ना, 5 लाख के बेचे है, 10 लाख में बाबू हमरे खरीदे रहे। अच्छा। हाँ। बहुत अच्छा करे, बहुत बढ़िया करे। पर यार, सोचत है 1.5 लाख के कोनो दुई चक्का गाड़ी ले ली यार। दुई चक्का गाड़ी? हाँ। ले ले भाई। फिर यार सोचत ही दुई चक्का तो ले लीन, हुमा पेट्रोल भरावे के होई। पेट्रोल तो बहरहाल छोड़ा, हमरे बात, आम बात या हमरे सब मनई का है ना। हाँ, हाँ, बेचे तो है। फिर यार सोचत है ओका कोनो दिन रोडी पे लेके जात रहा। हाँ, हाँ। आए, स्पीड में रहा खूब। हाँ, हाँ। सामने से गाड़ी आवत रहे, वो स्पीड में रहे खूब। हाँ, हाँ। पता लाग दोनों में लड़ गए आपस में। हाँ, फिर यार घरे वाले कहीं यार हमारा लौंडो मार। हाँ यार, ये सोचत है। फिर यार सोचत है आईफोन ले ली यार, ने? हाँ, ले ले आईफोन है, हाँ, सही रहे यार। फिर यार सोचत है हम अगर आईफोन जैसे चार्ज उर्ज लगावे गए, कतो जौन हाथन में फट गया तो? सही कहत है यार। हम तो कहते यार दोनों में खतरा है, दुई चक्कों में और आईफोनों में ना। यार सोचत ही ले आई बढ़िया 1.5 लाख के दारू, बैठ के पियब और मर जाब, सब कहिए पहले दारू की वजह से तुम्हारा ना। हाँ, सही है, केहू बुराई करे, केहू उस तरह करे। हाँ, ई तो ना कहिए कि एकरे वजह से मारा, ओकरे वजह से ना, सब कहिए अपने वजह से मारा ना। सही रहे। एक काम कर, जल्दी ला पी ले और जल्दी ये चल दे। सही दिमाग लगाए ही ना। सही कहती ना बे? एकदम सही कहते बे। अरे, का भाई, का भाई होता है पंचायत? कोनो पंचायत ना होता है, जो ना थे। अबे, तोका काम धाम ना रहत? ना भैया, काम रहा ना, फोन कइ बुलाए ना, नहीं ना। बहुत जरूरी बात करे के रही ना, मीटिंग रहा ना हमारे दू जने का। अरे कौन मीटिंग या तनी बता दो, हम सुनी तो। ना बताओ। आईफोन लेता हूँ। आईफोन ले बैठिया, वह निहार रहा भोय विश्व के नाम, नाम पृथ्वी पाल। नहीं, नहीं, जमीनिया बेचे है ना 5 लाख का। हाँ, ये मो बता जात रहे कि जो ना अब अपने भुइँ ना रही, ये बेच दे। अरे तो बेच जाए जमीन, बेच जाए जमीन, हमारे ही सब छोड़े आ कि ना? वो 5 बिस्सा रही, 2.5 बिस्सा था, 2.5 बिस्सा हमारे। वो जानता कह रहे हैं कि 10 लाख के तोरे बाबू खरीदे ना, 5 लाख में बेचा हुआ है। हाँ। एकदम तो हो, दिमाग खराब हो गया, दिमाग खराब हो गया है, हैं? दिमाग ना, पहले बतिये सुनबे। तो जो ना तो हमको नहीं टक्कल जो ना सलाह दे रहे ने। तो का? ओको ना स्टाम्प पेपर ओपर वो नहीं बनवा के ले आ रहे ने, बाबू रहते हम सोच रहे हम कहे अंगूठा लगवा ले। हाँ। अंगूठा लगवा ले। हाँ, अंगूठा। अंगूठा लगवा ले। मरे चप्पलन के भाई, मेरा मनई बन गया अब। भैया, लेकिन एक आखर मौत के होते तो जमीन खरीद ली। करते हमार जमीन खरीदते? और का? मार तो मार दो माही, लेकिन एक बात यह है। का? जमीन तू आपे बेचे हो बे, हमारे का कटहर बिकाए बगैर हमरे अंगूठा से? नाही, दरअसल जानता है, तोरे नमो करावे के बजाय हम अपने नमो वो कराए ले, इकट्ठे बेचे ही। हाँ। अरे, इतना बड़ा घपला तै, इतना बड़ा, इतना बड़ा घपला, अरे! इतना बड़ा घपला कइ दे। और मारा, मुँह न दे, मुँह न पर। उन्हें तकलीफ जाके समझौते ना, उन्हें हमका कहन कि जो ना तो आईफोन ले लेबे, लेटेस्ट मॉडल आए बा, आईफोन 15 प्रो, तो हम उन्हें चढ़ावे में आए के बढ़िया देखाऊ गए रहे, बहुत मस्त लागत रहे। हम कहे कौन दिमाग लगाई, ये बेच दे। उनका तो उसी मिला बाद में, पहले हम जमीन रोकवाई नहीं, खारिज दाखिल हो गया, सारे हमारा हिस्सा निपुर गया है। पैसा पर खत्म कर डाले ये सब हम। तू तो भाग गया, बता देते, हम छुपावते, तू बता दे सब। हमका का पता, रोके होते तो ना करते, रोकबो तो ना भरे यार। चला जा यार अब। हाँ तो जात है, काट रात। अब एक केहू ना बताए कि इनके बड़का भाई इनका मारे हैं। ठीक है, और केहू ना बताओ, तोरे बाबू बता दे बस। बाबू ने बताया, बता देते हैं। अबे, ई बता टकलुआ। का बा? कहाँ जाता है? हम तो यार जात रहे आज कचहरी, बहुत बड़ी मछली फंसी है। अरे, कितनी बड़ी मछली फंसी है? अरे, जान ला जिन पूछा, फंस जाते से कबो को। अरे, वो तू जौन करता है ना, हमका सब पता बा। का करते ही? बताई का करते ही? बताई? अरे, हमार जमीन काहे ते लिखाई? कौन जमीन? हमरे भाई करवा से। कौन जमीन तोरे भाई करवा से? हम का जानी? मतलब तू सूधे ना बोलबे, सूधे ना बोलबे, का लाठी लाओ भाई, हमोक दे तब बोलबे। असल में देखा भाई, हमका गरमा जिन, ठीक है ना, हम अपने ना लिखाए बाटे अपने नाम। तब? हमको दूसरे पार्टी के दिवाए है, हम हमारा कमीशन है वो ले जाते हैं। अच्छा, मतलब आजकल तू कमीशन पे काम करे लाग है? तो का हमरे पास इतना रोकड़ा है का हम तो आज में लिखा ले? एक बात हमर सुन ले है। हाँ। पूरी जमीन खारिज दाखिल न हो चाहिए, तोहार जिम्मेदारी या ना तोहार जान ले, को खलरी रह न जाए, मार मार मारा बुकेल लेब सब। 20,000 लागे। अरे हम हूँ दलाली। दलाली का? हमार कमीशन जौन काम करब, कमीशन लागे भाई, वो कमीशन दे रहे हैं, तू दे फिर। अरे यार, तो कैसे आदमी है, गाँव के आदमी से गाँव के, मतलब, लेता है कमीशन? देखा, पहले सुना भाई, उनका बेचवावे के रहन, हाँ। तोरे भाई करा बेचन, उन्हों से कमीशन लीन, उन्हों से लिहन, उन्हों से कमीशन लीन, अब तू काम करवाता रहो, तू कमीशन दे। अरे चल ठीक है, हम देब यार, जहाँ 5 लाख जाती है 20 देब, ओकर रुकवा दे, ठीक है? हाँ, जाते हैं। हाँ, रुकवा दे।